अरे ए, हला चाय पी ले। बाप रे बाप, बाप। लगी रही। तू बेईमानी खेलत हऊ। कहाँ बेईमानी खेलत हई? सही त खेले, ऐसे लोग जात है, ऐसे तू लोग का। अरे मोरे माई, तू गोट्टी खेलत हऊ, उठा, लड़किया भरे है तू भी लानू तो, उठा। रुका, तनी। खेले रच के। अरे नाहीं, सुने, कुछ काम बाटे। का हम कुछ भा? उठबू तू? ए दोस्त, चला बाद में कल खेले जाब ना। अरे दोस्त, तू खेला। उठे। हम ई कहत हई ने, कैसन तो लड़किया भरी रहत है गोटी खेलत। बचपन में खूब खेलत रहे, तू जब से आई है खेले नाहीं देता हमका। खेलत हऊ, हम ई कहत हई, जवन वही दिने दुनू जने ना आए रहन, विवेक और उनकर संगा दोस्त हऊ, हाँ। आज वो सब फिर आवत हन। अगली दाईं नइया नाक जिन कटाऊ। हम जाबे न करब, नाक ना कटे। अरे बप्पा रे, तुहें इतना बताए है, तू एकदम अच्छे से आज पानी वानी ले जाऊ, हमरो तनी सीना चौड़ा हो जाए ने। तू एकदम लबलबाऊ जिन, तू बहुत बिलानू हरामी हऊ, कैसे कैसे तू कहीं ना आवत हो। अच्छा रिसिया जिन, रिसिया जिन, ठीक बाटे, आज ने एकदम अच्छे सोने से एक पानी पियाऊ। नाहीं, हला अपन बाइल तू। बाइल ना है, मोबाइल है। हमें खेले दे। नहीं यार, तू चलबू, चल तब तो है ना। थोड़ गोटिये चोराई ली। हाँ, हाँ, चोराई ले। बताया चोराई। जिन। आज एकदम न बताई। थोड़ कब ले ले। अरे बाप रे बाप, जवन मेहरारू पाए भैया। चली। हाँ, चले। आज एकदम नगद से उन्हें सभे के पानी ओनी लेके आ। अरे भैया, भैया, आवा, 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 आवा भैया, भैया नमस्ते। भैया विवेक, आदर्श भाई, भैया नमस्कार। आवा, आवा। भैया, भैया बैठे, बैठे भैया, बैठे, भैया मालिक बैठे, बैठे। और भैया ठीक बा? और आवे में दिक्कत ना आई ने? दिक्कत ना आई बा। एक काम करे, हाँ। बैठे रहे, तनी हम अपने मेहररुआ बुलाई दे। अरे नहीं, नहीं, उन्हें मत बुलावा, ठीक बा। अरे भैया, समझदार होइ गई बाटे, तब लड़के ही रही, ओकर का बताई। ठीक है, बुला देते ही, तनी पानी उनी पियाई अरे, दे। कौनो दिक्कत ना है, पानी उनी पिए के बैठे हो। अरे, रुक जाता, तब वहाँ बातचीत तो होता ही रहे। का कहता है, रुका, बोला आवत है। ले, जा, हाँ, बोला, बोला दे। आवत है। कहो, ये बतावा। हाँ। गहन भा अपने मेहररुआ के बुलावे, अगले दो की दशा देखे रहा, का अरे पाने रहे। भैया, मेहररुआ उनका सही अनपढ़ बटवाई करा। अउ बवाल देखे रहे उन दिनों ना। ए भाई, नरक कह दे ना। ये आते हम तो कह रहा ही दे, तू रहा बोलावे के। और आज फिर गए हम बोलावे, बतावा। बड़ी दिक्कत बा। आज वो यहीं पगलाई करी, ये बजे कहत रहे मेहररू जी बोलावा, लेकिन अब का कही, आदर्श के नहीं बुलाए ली, बुलाए ली। हम कौनो बात नहीं आवे दे। अरे चल, सांद्रा आवत है। चल, और अच्छे सुने से एक पानी पियाऊ और ना गोड़ धइल हो, गोड़ धइल हो, सती सावित्री के नाई रहू। चला आवा। जल्दी से। अरे मोरी माई, अरे, अरे बप्पई, बप्पई। देवता तेल लइ ले। अरे माई। आवा, आवा, चले, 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 मेहमान अगोरत हन, पानी ले भी ले। रुक, दवाइये ले आई। नहीं, दवाइये तू रहे लिया। दवाइये लगाइल पहले तू तब। अरे नहीं, पहले तू चल, तू बिलानू, मेहमान आए हैं दुई ठे। चल, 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 आवा, आवा। का कहे रहा, गोड़वा धइले? भाभी नमस्ते। हाँ, गोड़ धइले, हाँ, हाँ। गोड़ धइले। अरे, ई का कर अरे, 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 हाँ, हाँ। अरे, मोरी माई, ई का कर का भैया, आदत छोड़ रे। अरे बप्पा रे। अरे, आ जा। छोड़ गोड़वा। गोड़ धइले के मतलब गोड़ छुई ले ऐसे अरे खाली। भगवान। ई धइक गोड़ लटकाई छुआ ना। रहा यार। जा। अरे मोरे बपई, तू मरबू बवाल करा, नाक कटाई देत हूँ, हमरे ना समझ में आवत का करत हूँ। गोड़ धइले, जा तू पानी लेके आवा, जा तू पानी लेके आवा। जा, बैठा, बैठा। जा पानी। इनकर गोड़वा ना धइली? नहीं, नहीं, नहीं। ऐसे खाली छुई जात, तू धइक लटक जात हूँ। अच्छा, जात ही पानी लेके आवा। हाँ, जा पानी लेके आवा, जा। भैया, हमके सिखाए है कि केहू आवे त गोड़ धइल है, लेकिन उ पकड़ के लटक गई, सोचे धइल है कि माने धइक लटकी रह गई। ना पाए। ना जान पाए। तब भाई, तो गोड़वे पाल लेन, देखा था का नाम से। अरे भाई, का कही भैया। अबे गिरे ली है। जा भैया, क्षमा कर भैया, क्षमा कर। कौनो दिक्कत ना है। क्षमा कर भैया। का? हवाई नरो में से पनिया निकालत रहिन, बूढ़ा के झोंक दे गिर गइन। अरे मोरे माई, बाल्टी झोंक जात है बूढ़ा, का करे झोंक दू? हम सोचे ना बूढ़ा के भेज दे जाए, उही में से पनिया लेहे आवई। अरे बूढ़ा, बाल्टी ना रस्सिया छोट पड़त रही। बाल्टी ना दे हो तू। अब जल्दी से चला, ई नरवा में बहा, नहीं त हाँ, चला, चला। कहत बुढ़ऊ को हम नाई दे। अरे मोरी माई, तब तो दुनू जने जल्दी से पानी लेके चला आई। त इहे चाहत है। दोबारा जो ने पनिये पिए ना आवे, रोज पहुंचा रहत है, दिमाग खराब कर। कहे रहे, जा, जा, पानी मत मंगाओ, रुक भैया, हम देख आवत ही। नहीं, रह बैठे का थन, बैठता ना। हाँ, बैठा, बैठा। बैठा। बैठा, वो बतावा, का हाल चाल बा? का बहाने हऊ देवी तू? आवा, हम सबे चली तीती तीती खेली आई। अरे तीती तीती, चुप रह तू न तू। जा, ठीक बा, तू हाँ, बैठे। अच्छा, ठीक बाटे, जाए दे। हम 1 मिनट में आवत ही ने, बूढ़ा के निकाल के। तू तब से बतिया इनसे। ठीक, ठीक। हाल चाल ले, हम आवत ही। ठीक बा। और भाभी? और ठीक बा, कहत रहे ना। कई डाला? गोट्टी ओट्टी ले आई है। हे, जवन है हाँ, इनकर तो अगले गोट्टिया जवन इनकर रखा रहा ना, चोराई ले है, बताया जिन। तू सबे आवत है, छुच्छे हाथे कुछ लियौता ना आई। अरे आवत रहे आज दुकान मार्केट। लेकिन तू सबे भैया काहे रोज पहुँचा रहत हमरे घरे? कुछ नहीं भाभी, बस बहुत दिन हो गया, हमके आदर्श हाल चाल ले लिया, आपो हाल चाल ले लिया, और का। लागत तहार बियाह नाहीं भा तबही आवत है। अरे बाप। अरे भाभी, ऐसन काहे बोलत हो, मतलब? का बतियात हो? यही कहत है, ये सब रोज आवत है ना, अच्छा करत है ना, अतिथि देवो भव। हाँ, अतिथि देवो भव। हेमा बैठ तू, हेमा बैठ जा। अगरबत्ती ये नहीं आई का? नहीं हो, हेमा बैठ तू, यहाँ बैठ जा। हाँ, अच्छे से, और पीछे रह, और पीछे। अरे बाप रे बाप, अरे बप्पा रे, ई क्या होई गे? उठा हो। अरे बाप रे बाप, ई कैसे सोई गए हो? हम ऐसे ही अच्छे से बैठी थे। पीछे मत सरक के बैठे कहे हम। अच्छा, ला, ऐसे। हाँ, पीछे। अरे बाप रे बप्पा, ई पिछवा सरके कहे है, वही। अच्छा। यार, हाँ, अब बतिया। हाँ। ए भैया, तू ऊपर बैठो तो कुर्सी। अरे भैया, ठीक है, तू सब भगवान के रूप है भैया। अरे नाही यार, आओ। अरे नाही अच्छा ना भाई। लगत ऐसे बैठे हैं। नाही, ठीक है, ठीक है। अबे तक ये सबे भगवान ही हैं। हाँ। तब हम सोचत हई अगरबत्ती लियाई क्या? नाही, नाही, अगरबत्ती जिन लगा, भगवान नाही है, माने भगवान स्वरूप होत हैं। अच्छा। भगवान के रूप में। ई बात कहे हम। चला तब। चाय होई तो लियाई ना पाउब, चीनी ना आइन हमरे। चीनी ना आई बा? ए, काले चीनी लियाई चुप रहता, ऐसे भाका है, जौने ना पिए चाहिए। अरे बाप रे बाप। तू मरबू, हमार नाक कटाई देबू, सोड़िया ही धोई देत तू ये स्कूल कह के। बपई रे बपई। चिनिया बा तबउ कहत हइन कि मेहरुआ हमार बहुत ठीक है। हाँ। अरे, मुँह लबड़ा जात है हमार, का कही। रानी, तू बहुत नगद हौ। न तो देवी? हाँ, वो निक है। हाँ, अरे, अरे बपई रे। सुनत हा हो? का हो? सोचत ही पनिया पियाई देई ना। जात हई। अब मैं आई गया हम हूँ। पानी लेके आवत नहीं, जा, बैठा रहा जा, पानी सानी बिना। अरे, नैहरे से हमरे लेड़ुआ आई बा। अरे बाप रे, ले आवा, ले आवा। चोराई धरे हई, हाँ, उनको लेके आवत हई। जा, जा। लेकिन बुढ़ऊ के दांते ना फूटे। जा, हम लोढ़ा से फोर खियाए देबे नहीं। पीस दे, पी ले। ले आवा। ठीक है, ठीक है। अरे मोरे माई, कैसो कबहा छूटा भैया। तू हमार बियाहवा दूसर करइबा कि नाहीं? कहो यार, हे। का? हॉस्पिटल दिखा देता ना। हॉस्पिटल ना दिखाई देब। हम उबियाई गए, तोहे कहे कि हमार दूसर बियाह कराई दे। ए, तू तो फोनो में बतावत रहे यार, मेहररुआ हमार सही मेहररुआ भैया बहुत अब ना पगलई करते। अब ना करत भैया, देखत है कहाँ करत है। हमें सब देखे के बाद पगलई आई जात, का करे? यार, तोहे का समझाई यार? पढ़े ना आए बने। ओकरे उतना ही बुद्धि भैया। हमें सब कहते भैया कितने रोज पहुंचा रहा था तुझे, बता। खाली यही बात हो कि खाली 8वीं तक पढ़े बा, और पढ़े कम बाटे और खेत कियारी ज्यादा के है, के वजह से ऐसन बा। तबे ओकरे बातें हम बुरा ना माने। ना माने। ना तो कहा था कि ऐसे रोज पहुंचे में गुस्सा लगत रहा, लेकिन जात पढ़े लिखे ना आए बा। उनके जात भाई, अब थोड़ा आदत भाई बात बताई में। हाँ, लड़कियन की ना गोट्टी ओट्टी खेलत है, बैठी रहत है। नीक है हो, कौनो ठीक ना। खेते ओते में जाए, खूब काम करे, खूब नगद से। पता न का हो काम न करही, काम करे ला है, मोट के देखत ना है। अरे, एस कहबा हमरे मेहरारू के? अरे यार, नहीं, मतलब बतावत है, मोट कहीं अच्छी है ना, का? हाँ, एस कहत है। गई बाबा कौन से पानी चाय वही लेके आए, खूब अच्छे से आज ओके समझाए रहे हम। ए हो, ए, जाने? ए, चाहिए दे दे। अरे, ई का लेके आऊ है तू? अरे, अरे, मोरी माई जरिए रे बप्पा। का भो, का? ए हो, तो है का? जरिए। ये गोबरा लिए धई दे क्या? नहीं गई, ये गोबरा रहे धरे गए। हाँ, जा बर्तन लिया। ले चाय। आजा, अरे, जा, अरे, जा, हाँ। ऐसे जी छाना। अरे यार, ये कटोरी नहीं है। नहीं, छन्नी है वो। बिसर गए, रुक, अच्छा जाएगा। हाँ, हाँ, का फोड़ सही बताई तो बस दिखाए है, मन चाहिए ही नहीं ने। जा, अच्छा तू। पानी लेके आ। तू पानी लेके आवा। माई पगला जाब हम। बपई, तू हमार बियाह दूसर कराए। राजू, तोहे के राहत पानी से न भी का करे परेशान करे है। चाहिए केतलिया में लेके आई रही, छन्नी लेके आई रही, सोचे से खोरी हो भाई, तो मुँह में छान दे तोहरे सभी। अरे भैया, ये बजत कहे यार कि राहत चाय से न पीबे हमसे। अरे भाई, जना कहे कि उ कहत खोरी हो, हम कहे छन्नी हो, मुँह में छान दे भाई जरिया। अरे का बताई? चाय पी ले। अरे बाप रे बाप, बवाल कर दे। पनिया हे गिरा है, बाप रे। ई का कही दू तू रानी हो? अरे, लगत ना देखा, लगत यार, गिर गया यार। अरे यार, अरे यार, अरे उन्हें देखे, हमें देखा, कुछ भेज दिए। अरे गलती हो गई, गलती हो गई। अच्छा, बैठा, बैठा, हम अब चाय लियावत है ना, अच्छा, अच्छा भैया, गलती हो गई। अरे यार, चुप रह, पता है यार, बहुत दुनिया में कैसे लई आवत बहुत मेहरारू है ना, तोहरे मेहरारू खेठे आदत इन्हें हम ना ललचत रहन रे। हाँ, तब गिर गयो ना। हाँ, ऐसे ललचत रहन। बहुत हो शायद तो रात हो गया, पानी सानी पी ले अपना। अरे भैया, रुक जा भैया। अरे यार, चुप रह। जा जी ना आया, कबहू जी ना आया, रोज पबजा रहत है, उठाए के। अरे भैया, अरे जी, अरे हे भैया, हे। अरे तोहरे नाते मन नाक कटाई दू, आज वो सब चला गए, इतना नगद मनई रहन। तोहार नकिये कहाँ कटा बा? अरे बाप रे बाप, नकिया कटा माने अब उनकरे सब सामने बेइज्जती कराई दू। तू केतली में चाय लेके चली आऊ, ऐसे पानी लेके गिर गया ऊपर, अगली दिन ये बाल्टी में तू पानी लेके चली आई रहू। अब जिन बोलावा कर ना उन्हीं सब एक तब। तोहरे नाते चला गए यार। रोज बोलावत पहुँचा रहत हैं, तोहार एक रोज दोस्त है, अगर उन्हन भीख मंगा खाए बिना रोज आवत हैं बस। खाए बिना ना होते, अगर हम दहेज ना ले रहा होत ना, तोहसी नगद मेहरारू पाई रहा होत। जानू? आवा चली, हम शायद खेली आई, चल। काव खेली आई? बैट बॉल खेला। चलो, पहले तो हरदी लगाई दे, या गोड़ फोर ले हो, बाहर आई गयो। चल तन हमें नैहरे पहुँचाई दे। नैहरे पहुँचाई दे। नैहरे वाले ऐसे बियाह कई देहन, भगावा बिना तोहे नैहरे जाए बिना कूदी हऊ। नैहरे में का इज्जत होत हमार? खाली लिया खटावत है तू बस। खटावत है तोहे। चला आवा, चला। चला तू घरे चला पहले। चला तोहे पहले दवाई लगाई। चला उठा, उठा। अरे मोरे माई। अरे बप्पा रे बप्पा। तू तो और सड़ा मेघा भया गिर परत है। तू खाए के भैंस भई हऊ, हम सड़ा मेघा भई। नदी ज्ञान उठे। बोलते ही नहीं है। अपने बले उठे। आवा। अरे राम, अरे बप्पा रे, माई रे माई। हम उठ ले, जा। हाँ, उठा तू, अपने मन से उठे। एस खाए के भैया हाथी भई हैं बप्पा रे बप्पा। चल, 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 आवा।